हे सखिया, किरसन विदेशन निकरी गए। हे सखिया, किरसन विदेशन निकरी गए। ना कुछ कहि गए, ना कुछ सुनि गए। ना कुछ कहि गए, ना कुछ सुनि गए। हे अम्मा, तुहका दुआरे रहै कहि गए। हे अम्मा, तुहका दुआरे रहै कहि गए। हे सखिया, किरसन विदेशन निकरी गए। हे सखिया, किरसन विदेशन निकरी गए। अरे बड़की जिज्जी, हम तुहका कब्बे से हेरत है, तू हियाँ बैठी है हो। ए, का करी ललकी, कहाँ जाई? ये खाना वाना बनावत रहे हो, बनाई ली हो। अब चलत है खाना खाए, और तुमका खाए के हो तो बतावा, तोहरो परसी। अरे नाहीं बड़की जिज्जी, नाहीं, हम खाना वाना खाए का आवत है। तब कैसे बहिरिया पारी रहे हो ललका? अरे बड़की जिज्जी, एक ठी बात ही कहे आए रहे हो, कहा तो बताई। अरे कवन बात ही कहे आए रहे रे ललकी? अरे हमार बड़की जिज्जी, जानी ना बड़की जिज्जी, चटकीलिया अबकी भुट्टा बोए बा, भुट्टा। भुट्टा? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, भुट्टा, भुट्टा। अरे बड़की जिज्जी, पूछा ना केतना भुट्टा फरा बा। अरे बड़की जिज्जी, एतना ढेर के भुट्टा फरा बा कि अगर ओका मंडी में बेचे जइहैं तो 4-5 लाख रुपया पइहैं। अरे 4-5 लाख रुपया से कम ना पइहैं। बहुत बढ़िया बढ़िया बाली भवा बा, बहुत बड़ी बड़ी। आ एक बारिये से फरा बा भुट्टवा। फुरै रे ललकी? और का बड़की जिज्जी? बतावा ले चटकिलिया हमसे एतना झूठ बोलिस। झूठ? उ के थुकता है बड़की जिज्जी? अरे अबहीं परसों हमें मिली रहिन ही चटकीला, वहीं पाड़े खेतवा में। तब वही लागे हम पूछा कि चटकीला तोहरे में भुट्टवा फरा बा कि नाय? लाग बा एको बाली? हाँ तब बड़की जिज्जी, का बताई? आ चटकिलिया हमसे एतना झूठ बोलिस कि हम का बताई, कहत बिया कुल सड़वई चरि लीन। आही रे मोरी मइया, एतना झूठ। अरे बड़की जिज्जी, अबहीं हम कलिहाँ देखि के आया, खूब जुअर बाली लाग बा, उहो बड़ा बड़ा बाली, आ खूब जुअर फरा बा भुट्टवा। अरे बड़की जिज्जी, एक दिन तो हमहू पूछे रहन चटकीला से, मुला अक्को आखर बोली नाय, केस बाय केस नाय। अरे बड़की जिज्जी, जानत रहिन कि अब्बे कहूँ ललकी माँगि न लिया भुट्टवा, यही के मारा नाय बोलिन। अरे बड़की जिज्जी, हमहू नाय जानत रहन केस फरा बाय केस नाय। अबहीं कलिहाँ गए रहन घास छोले अपने खेतवा में, तब देखेन है उहे। अरे बड़की जिज्जी, ये सब भुट्टा फरा बाय, ये सब भुट्टा फरा बाय कि का हम बताई। आ जब देखे में एतना नीक लागत बाय, त खाए में केतना नीक लागे बड़की जिज्जी। फुरै रे ललकी? अरे और का बड़की जिज्जी, का हम झूठ बोलब तुमसे? आ तोहरे विश्वास न हुआ, चला चल के तूर के खावा जाए, भूज भूज। अब वैसे हम दखिनाही के बताए है। चला तीनों जनी चला जाए, वही खेते भुट्टा भूज भूज खावा जाए खूब, खूब मजा आए। अरे ललकी, तै तो हमारे मुँह का ही बात ही छीन ले है। हमारा बहुत दिन से भुट्टा खाए के मन कहत रहा, चला आज फिर खाए आवा जाए। हाँ तो चला बड़की जिज्जी, हाली चला, शुभ काम में देरी काहे? अरे ललकी, नेबुआ ना भुलायो, नेबुआ लइ लिया, चटनी लइ लिया, नमक लइ लिया, तब लगा लगा मस्त खावा जाए, मजा आइ जाए। अरे बड़की जिज्जी, नेबुआ, चटनी, मिर्चा सब कुछ के व्यवस्था कइले है, खाली चले के बाय बस। अच्छा चला फिर वैसे दखिनाही के बुलाए लिया। अरे बड़की जिज्जी, अबहीं चटकीला के बुढ़ऊ रखावत है। हाँ रे ललकी, का जानी एकरे बुढ़वा के भूखिया ही नाहीं लागत है। अरे बड़की जिज्जी, बूढ़ मनई के भूख नाहीं लागत हाली से, खाली एक दाएं खात ही। अपने सबकी नाय तीन चार दाएं नाय खाते बूढ़ मनई। हाँ हो दखिनहा, तू सही कही, बूढ़ मनई के ज्यादा भूख ही नाय लागत अपने सबकी की नाय। बतावा ले, एतना घाम है गा बापा, बुढ़ऊ अबहीं भुट्टा रखावे आए हैं ई घमवा में। का जानी इनके सबके भूखिया ना लागत तो घमवो न लागत हुए हमरी जान। हाँ, काहे से बूढ़ मनई हुअबे नाय करतीन, उनके जियरे नाय रहत है, उनके हाथ गोड़ रहबे नाय करत है, काहे उनके सबके घाम लागे? नाही हो दखिनहा, भूख पियास लागत है बुढ़ऊ मनई के, अब घमवो लागत है। लेकिन ये बुढ़ऊ घरे नाय जात है, झूठा यही घमवा में झुरात है। का रे ललकी, आज भुट्टवा ना खाए के मिले का, हमें लागत बाय। वैसे तो हमहू के लागत बा हो बड़की जिज्जी, ई लड़की झूठे अपने सबका बलाए के लइके आए बाय। अरे तो का बड़की जिज्जी, हम जानत रहे हैं कि बुढ़वा रखावत हुए, अबहीं कलिहाँ आए रहन तो केहू ना आए रहा हियाँ। वही के मारा तो बलाए के लइके आए तोहरे दूनो जनी का। का जानी कब जाए ई बुढ़वा, एकरे भुखिया पियसिया ना लागत बा बुढ़वा के। लावा जाई खाना वाना खाए आई, सुबेरहिन से आए है यही घमवा मा, कबले यही झुराबै, जाई खाना वाना खाए आई, तब वही लागे आई। अरे बड़की जिज्जी, जात बा बुढ़वा, जात बा। आलू में लग जाला घाटा, बलमा अब की भाटा बोआई द। हाँ, आलू में लग जाला घाटा, बलमा अबकी भाटा बोआइ दा। अरे देखा बुढ़ऊ का। अरे बुढ़ऊ बोआइ लिहा भाटा वाटा, मुला तू पहिले हियाँ से जा, हमरे सब अपने घाटे में कब्बे से ही खड़ा है। जाओ ललकी। ला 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 ला। बलमा अबकी भाटा बोआइ दा, बलमा अबकी भाटा बोआइ दा। अरे ललकी चलू, चलू, चला गवा बुढ़वा, चल तू हाली हाली भुट्टावा। हाँ, हाँ, चला बड़की जीजी, चला हाली। अरे बड़की जीजी, बड़ा बढ़िया बढ़िया बाली लाग बाय। हाँ रे दखिनाई, पूरा बहु बढ़िया बढ़िया बाली लाग बाय। अरे बड़की जीजी, 1-1 किलो से कम नाई नहीं भुट्टा। हाँ बहिनी, किलो तो हुअबइ करे। बहुत भुट्टा देखे बड़की जीजी, मुला अस भुट्टा आज तक हम कबो देखे नाई रहन अपने जिंदगी में। हमें लागत बा ई भुट्टावा के बियवा कहूँ लंदन वंदन से मंगाए रही का? अरे तो ई के भुट्टावा या चटकीला का चटकीला, लंदन से तो लउबे करी है बियवा। आ चाहे जहाँ से बिया लाए हुआ चटकीला, मुला बड़ा बढ़िया भुट्टावा फरा बा। अरे बड़की जीजी, बड़ा वजन वजन बा भुट्टावा। अरे बापा रे बापा, दैया रे दैया, सही में कहत है रे ललकी दखिनाई, आज तक अपने जिंदगी में ये सब भुट्टा हम कबो देखे नाई रहे। ललकी तो सही कहती रहे, जब देखे में इतना नीक लागत बा भुट्टावा, तो खाए में कितना नीक लागे। अरे बड़की जीजी, तो खाए बदिए पता चले कि कैसा बाय कैसा नाय। अरे बड़की जीजी, हाली हाली भुजती भुट्टावा, का बताई, हमरे बड़ी लालच लागत बा देखे। अरे ललकी, थोड़े गम कर गम, भुजतिन त हई, का यही हथवा डाल दी का? अरे नाई बड़की जीजी, नाई हथवा वथवा ना धरी, नाई दिए में पुने जरी बरी जा, भुट्टा भुट्टा ही रही जाए। हाँ, नाई तो। अरे लालच तो हमारा लागत बा भुट्टावा देखे, मुला का करी? अब्बा जब नमक और नेबुआ लागे ना, तब मजा आए खाए में भुट्टा। बड़की जीजी, हम तो भला भाई खावे भुट्टा। अरे बड़की जीजी, का बताई, बहु लालच लागत बा हमरे भुट्टावा देखे। अरे कितना बढ़िया महकत बा। हाँ, हाँ, बहु मस्त लागत बा। अरे दखिनाहा, थोड़ी गम करा, गम करा, अब्बा मिले। काथे बड़की जीजी, आज चटकीला कुली भुट्टा खाए डारा जाए अपने तीनों जनी भूजी भूजी। हाँ, भूजी के नेबुआ लगाए के, चटनी मिर्चा लगाए के, कुल खाए लिए जाए अपना तीनों जनी। लिया होइगा भुट्टा, अब चला खावा जाए नेबुआ उआ लगाए के। हाँ, हाँ, बड़की जीजी, उतारा, उतारा। हाँ, लिया। कितना मस्त महकत बा, पहले लावा खाई, तब बताई कैसा बाय, कैसा नाय। अरे बहु मीठा बा बड़की जीजी, बहु मीठा बा भुट्टावा। पूरे बड़की जीजी, बहु बढ़िया स्वाद बाय। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। वाह रे भुट्टा। हाँ भाई, तो मजा आया भुट्टा खाए में। जिंदगी में पहली बार इतना बढ़िया भुट्टा मिला बा बहिनी। मुला ललका बहिनी आज बहुत बढ़िया काम किहु, जवन हमहू के बलाए के लेके आयु। अरे बड़की जीजी, जब अपने तीनों जनी मिलके कटहर चरावे जाइत, आम चरावे जाइत, जामुन चरावे जाइत, तब भला भुट्टा चरावे तीनों जनी ना आवा जाए? जा वाला ललका जीजी। हाँ बड़की जीजी, जब चरावे और खाए में तीनों जनी रहा जाते साथे, तब मारो खाए में तीनों जनी रहा जाए। अरे जब पकड़ा जाए तब ना ललका जीजी। हाँ, हाँ, वो ललका जीजी सही कहतिया। अपने तीनों जनी जहाँ जावा जाए, सथवे तो जावा जात है। अब अपने तीनों जनी जोड़ी सबका बहुत बढ़िया लागत दर्शक लोग के। तो दर्शक लोग का हम धन्यवाद दिए चाही थी। धन्यवाद दर्शक लोग। हाँ तो दर्शक भैया बहिनी लोग, अगर आप लोग का भुट्टा खाए के मन कहत हुए तो हमारे सबका बतावत जाया, हमारे घरे चला आवत जाया। जतना भुट्टा खाए के मन कहे आप लोग का बतावा जाए, हमरे सब भूज भूज दिए बाए। अरे ललका जीजी, एक बात भुलात है मुला। कवन बात भुलात है रे दखिनाही? अरे ललका जीजी, उहे बतिया। अच्छा हो, उ बतिया, पूरा रे दखिनाही, हम तो भुलाइन गए रहे हैं। तो भैया बहिनी लोग, ई हमारे सबका नवा चैनल है। अब अगर आप सबका हमारे सबका वीडियो नीक लाग हुए तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए और चैनल का सब्सक्राइब करा जाए। अब हाँ, अगर आप लोग का अबहिन भुट्टा खाए के मन कहत हुए तो चला आवत जाही चटकीला खेते के लगे, हमारे सब भूजा था, आप लोग का खवावा जाए खूब। अहि रे मोरी मैया रे मैया, दादा रे दादा, ई त हमारे खेतवा मा का कुल भुट्टावा हुए का, एन्हा मिला खाती हैं चराए चराए भूरी भूरी। जरूर हमारे मा का भुट्टा हुए। अरे बड़की जीजी, बहु मजा आवत बा, बहु मजा भुट्टावा खाए में। हाँ, हाँ, चबाए रहा तीनों जनी, चबाए रहा। काहे से तोहार बाप दादा बोए के गवा है तोहरे सब की ताई। चबाए रहा हाली हाली। सही कहत है ललकी दखिनाही, अपने जिंदगी में आज तक हम कब्बो ऐसे भुट्टा खाए के नाय पाए रहे। चटकिलिया के खेतवा में ई मेर भुट्टा फरा रहा, हम लग कही है चटकिलिया झूठही नाहीं कहिस कि बड़की जीजी चला हमरे भुट्टा फरा बा, तोका चबुआई दी। हमरे सबके जब कुछ बुआवा रहत, भिंडी, करैला, कोहड़ा, लौकी, जब बुआवा रहत है तो टोला पड़ोस में मनई बाँटत है। अपुआ खाए, टोला पड़ोस के मनई खाए। मुला चटकिलिया ना झूठही ना पूछिस बहिनी अपने सबका। मुला चटकिलिया अकेला अकेला कुल खाए चाहत है, अपने सबका दियबे ना करत कुछ। हमरे खेत में जवन चीज बुआ रहत है, हम चटकीला किहाँ दे आई थी कि हमहू खाई, चटकीला खाए, टोला पड़ोस के मनई सब खाए। जतना हम चटकीला खवाए दे ही, वतना आज हम अकेले निकाल लेब कुल। कुल भुट्टा इनके भूज भूज खाए लिया जाए अपने तीनों जनी। दिया खाती है बहिनी, एक तो हमरे खेते मा हमार भुट्टा खाती है, ऊपर से हमहिन का बोलती हुआ है। अहि रे मोरी मैया, अरे का होइगा बड़की जीजी, का होइगा बड़की जीजी? अरे ललकी दखिनही, अरे पाछे देख, पाछे, पाछे देखी, का पछवा बा बड़की जीजी? पछवा का बा बड़की जीजी? अरे ललका पहिले पछवा देखा, पछवा। अहि रे मोरी मैया रे मैया, बानर वानर कहाँ से आइगा दादा? अरे बड़की जीजी, ई तो हमरिन वरिया लखत बा मुँहा बाई के। कहूँ सबसे पहिले हमहिन का ना काटे। हाँ, हाँ, अब मजा आए तोहरे तीनों जनी के, जब बनरे नोचिहैं तोहरे सबका तो। बहुत मजा आवत रहा भुट्टा चराए चराए खाए में। अब मजा लिया। अरे बड़की जीजी, हमरो बड़ी डर लागत बा, बंदरे हमहिन का ताकत है। अरे कौनो रास्ता बतावा बड़की जीजी, कौनो रास्ता बतावा, हाली भागा जाए हियाँ से। अब कवन रास्ता हम बताई रे ललकी? अब बड़की जीजी, हमें तो लागत बा, इहे भुट्टवा के सवदिया सूंघ के आए हैं बंदरे। हाँ रे दखिनही, उहे मौका लागत बा। का बताई, हथवा में भुट्टा लेहे है, कहूँ नोचे न लागे। अहि रे मोरी मैया, अब का हुए? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब मजा लिया तोहरे तीनों जनी। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, बचावा बड़की जीजी, बचावा। अरे हमहू बचावा बड़की जीजी, हमहू बचावा। अरे ललकी दखिनही, पहिले हम अपने बची तो तोहरे दुनो जनी बचाई। अरे बचावा हो केहू, गुहार लगा हो। अरे केहू बचाई लिया हो भैया। अरे मोरी मैया हो। हाँ, अब ले लिया मजा, अब ले लिया भुट्टा के सवाद। हाँ, खूब भुट्टा के सवाद लिया। अब मजा आए हुए तीनों जनी के। अरे मोरी मैया।